वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। कैसन पेटवा पकड़े आवत है रे? बहुत तेज पिरात हो, पता नहीं काहे बाबू। और सरऊ पिज्जा खा, बर्गर खा, चाउमीन खा, चिप्स खा, तब ना पिराई पेटवा। पिराए सरऊ मरा उही। तोहूँ तो मर्दवा उहे बर्गर चाउमीन के दुकनिया रखे, काउ खाई? का रे सारे, तोके बदे रखे है कि और सबके लड़के खाए बदे रखे है? तै का खाए ले? अरे मोर माई माई बाबू, बहुत तेज पिराए लागो। तू मर गया, हम दवाई ले देवाई तोहे जाने। ए बाबू, देवा दवाइया। रुक सारे कुत्ता, चल। सरऊ नहीं, जवन चीज मने करब, उहे खइहैं दिन भर। ए डॉक्टर साहब। का हो चाचा? कहाँ भागा जात है? देखत है हमरे लड़का के हालत बहुत खराब हो, एकरे पेटवा में बहुत ज्यादा दर्द हो, परेशान हो। सरवा अंड के बंड खा ला दिन भर, कुरकुरा, चिप्स, चाउमीन, बर्गर, इहे कुल खा ला। तो चाचा दुकान पे लिया के चला, वहीं देख लेब। अरे तब तक तो लड़कवे हमार मर जाई, जब तक तोहरे दुकान पे हम पहुँचब। बहुत तेज से पिरात हो, गिर ये रहा, घरा हम उठाए के लावत है। चाचा दुकनिया कुल मरीज बैठा है नो। अरे यहीं दे देते तब मरीज के लगे जाते। चला अच्छा, मैं देवे का है, एक ठो गोली दे देती दर्द के, खा ले, आराम हो जाई। ठीक हो दे। ले भैया, खाए के बैठ ले 10 मिनट। का रे भैया, भाई आराम ना भय का? नहीं डॉक्टर साहब, आराम ना भय, बहुत तेज पिराए लगल। चाचा, एक काम करा। अरे डॉक्टर साहब, कौनो काम करे के होए बतावा, हम करब तुरंते। हमरे लड़का के हालत खराब बा, तू कहते है एक काम करा, बतावा का करी? दवाई काम ना कर तो पहले कर जाए, एक्सरा करा के लेके आवा। कहाँ कराई एक्सरवा? हाँ, पिछवा लइया। ठीक हो। ए डॉक्टर साहब, ले एक्सरा करा का ये? अरे चाचा, ये तो बड़ा गड़बड़ बा हो। का भाई डॉक्टर साहब? मर्दवा, एकरे पेटवा में तो नट देखात हो। नट देखात हो? हाँ। नट कहाँ से बनी एकरे पेटवा में? अरे चाचा, उहे तो पिराते बा मर्दवा, तो कहाँ से आराम होई दवाई से? तब कैसे ठीक होई? चाचा, एकर ऑपरेशन करे के होई। तो ठीक हो, ऑपरेशन कर दे। चाचा देखा, घरे के बात हो, घरे के लड़िका, हम झोला छाप डॉक्टर, हम ऑपरेशन ना करब। एकर ऑपरेशन ले चला विदेश करवावा जाना। तो चला, तोहई बतावा कहाँ करवावे को, हम कहाँ जान पाइब कौन डॉक्टर विदेश हो, कौन कहाँ हो, जहाँ करावे को ले चला करवाए दे। चला, पैसा सब व्यवस्था करा के लिया चला विदेश। कितना पैसा लागी? 5 लाख तो कम से कम लगी जाए चाचा। चला ठीक हो, करत ही व्यवस्था, करावा ऑपरेशनवा। चला। अरे भैया, तोहार डॉक्टर साहब कब अइहैं, जब हमार लड़कवा तड़फड़ा के मर जाई? अरे चाचा, ई विदेश हो, कत्तो गए होइहैं ऑपरेशन करे, अबे कहे गौते होइहैं। विदेश लिया का है, देखा हमरे लड़किया के साथे का होला। कहाँ है मरीज? डॉक्टर साहब, मरीज ये हैं, अपने ज्ञान कर हम एक्सरे करे रहे, एक्सरे में देखावत हो कि इनके पेट में नट बा। अबे चूतिया, नट पेट में नहीं है, तुम इसका शर्ट पहना के एक्सरे किए हो, ये बटन है। अरे चूतिया डॉक्टर, देहाती गंवारे है एकदम से, बटन के नट बनाए के हम विदेश ले चला आया। अरे चाचा, हम तो तोसे बताए रहे, हम झोला छाप डॉक्टर है। चलो ना, जानत रहे इतना बड़का झोला छाप है तू।